काल हमरे द्वारे पर विधायक जी आए, 10-12 आदमी और स्कॉर्पियो से अपने साथे लाए। और जौले हम कुछ समझी समझी, लपक के हाथ मिलाइन, और हम होई विधायक मूली राम, हमसे वह बताइन। और हड़बड़ाए क उठेन हम द्वारे से, खटिया अपन गिरावा, झार पोंछ के अंगौछा से विधायक जी का हम खटिया बैठावा। अब लायन घर से कटोरिया म बतासा, कहा लेव विधायक जी खाए लेव। फिर कहा मेहरुआ जाए के अपने, जाओ तुहूँ विधायक जी से बतुआए लेव। और कहिस मेहरुआ, हम ना कहूँ जइबे, आए हुइहैं विधायक, गरीबन के कोई सुनवाई नाई है, का करी हुआँ हम जाए क? जे जीत जात है उ सभे अपने काम बनावत है, बीत जात है पाँचों साल, फिर लौट के मुँह नाय गाँव में देखावत है। हम कहा कि बोलो धीरे धीरे, ने बाहर जाई सुनाए। हम कहा कि मलकिन बोलो धीरे धीरे, ने बाहर जाई सुनाए, और सुन के विधायक अपन बुराई, जइहें हमरे पे रिसियाए। और मेहरुआ बोली, खुश रहें चाहे रिसियाए, कहूँ हमार खर्चा वह चलावत होए? कौन कही वह होए हमार, कब्बो हमरे द्वारे आवत हैं? और परि गए बात विधायक के काने में, वह हमरे दुलहिन का बुलवाइन, और काहे नाय आए पायन 5 साल, हमरे दुलहिन से वह बताइन। कहिन नाय रही सरकार हमार, यही से कुछ नाय हम कह पायन। कहिन नाय रही सरकार हमार, यही से कुछ नाय हम कह पायन। और गलती अपन हम मानित है, जौन 5 साल हम नाय आयन। गलती अपन हम मानित है, जौन 5 साल हम नाय आयन। मेहरुआ बोली, जब गर्ज लाग तब तू आज मुँह दिखाए हो। और सुना विधायक जी लखनऊ में यहाँ बिल्डिंग बहुत बड़ी बनवाए हो, और पहिले रही खटारा कार, अब स्कॉर्पियो से आए हो। काम किहो ना तू ढेला भर, पाँचों साल सब अपने काम बनाए हो। देख के तेवर हमरे दुलहिन के विधायक जी निराने, और धरिन हाथ हमरे कांधे पर, लइगे कोने में धीरे से बतुआने। कहिन पुरान मामला छोड़ो लल्लू भैया, अब की कामे तू हमरे आओ, और टिकट मिल गवा है अब की बहुत बड़ी पार्टी से, अपने गांव के तू बूथ अध्यक्ष बन जाओ, और कई के कौनो मेर मेहनत अपन बूथ जिताए देओ, हमरे जीते होई कल्याण, अपने बिरादरी भरे के समझाए देओ। कई के फोन अपने तू रिश्तेदारी भर में ई बात सबका बताए देओ, सभे दे वोट और बनावे हमका विधायक, ई सबका तू समझाए देओ। कहिन विधायक जी कि जो जीत गेन लल्लू भैया पोलिंग तोहार, तो एहसान तोहार हम मानब। ई गांव भरे मइहाँ लल्लू भैया खाली हम तुमहिन कइहाँ जानब। और देवाए देब तोरे लड़िकक नौकरी, साथे तू का थाने ले जइबे। और जौन ये कहिहैं वही किहो, दरोगा साहब से थाने में हम बतइबे। दोसर मिला बोला, चौकी थाना सब लल्लू भैया तुहिन चलइहो, तोहरेन द्वारे से चली विधायकी, जो तू ई विधायक जी का जितइहो। अतरा कहते कहत विधायक जी हमका लपटियाई गए, तौले 10-20 और आदमी द्वारे हमरे आई गए। विधायक जी बोले, बैठो सभे, वहरे तन हम आइत है, बात करे के है तूसे सबसे बहुते, आइके तब हम बताइत है। और चुप्पे निकार के पकड़ाइन हमका 1000 रुपया, कहिन सबका बीड़ी पुकार खवायो, अब की जितावे क है सबका, बिरादरी भरे क तू समझायो। और अतना लंबी चौड़ी सुन के हम उनके बातन में आइ गएन। भैया, अतना लंबी चौड़ी सुन के हम उनके बात में आइ गएन। लागे विधायक हमहिन बनबे, मारे खुशी के सिरियाइ गएन। और चलते वक्त विधायक जी दिहिन नंबर, कहिन कौनो बात होई तो मिलायो। अब तू होई गयो हमार आदमी, गांव जवार में इठिर तू कोई के ना डरायो। अब तू होई गयो हमार आदमी, गांव जवार में कोई के ना डरायो। हम कहा कि या कसम खाइत है विधायक जी, तुहिन का पोलिंग जितैबे, और जे जे तंग किहिस ई हमका, हमहूँ उनका 5 साल अब बतैबे, हमहूँ उनका अब 5 साल बतैबे। अब उठेन सवेरे सबसे पहिले कुर्ता पैजामा बनवावा, डाई करावा दाढ़ी बार, जूता पालिश करवावा। और दूसरे तीसरे जाई विधायक ठिर, गांव भरे में माहौल बनाई, सरकार बनावे तब बतावा जाई इनका उनका, अपने पट्टीदारन का खूब समझाई। और काम धाम सब छोड़ के चुनाव में दिन रात जुटे रही, विधायक जी के चक्कर में यहाँ मामला हम खूब यहर वहर लिहे रही। और खड़े एक जगह समझाइत रहा, विपक्षी पार्टी वाले आइ गए। हम खड़े एक जगह समझाइत रहा, बस विपक्षी पार्टी वाले आइ गए, बुराई करत मौकन पर हमका वही लोग भैया पाइ गए। वह अकड़े हमहूँ अकड़न, बस मामला गढ़ाई गा। हल्ला गुल्ला सुन के भैया लड़कवा हमार आइ गा। और जैसे झुल्लन गरियाइन हमका, लड़का हमार उनका मार दिहिस, टूट गया उनके दांत, एक खोपड़ी उनके उफार दिहिस। अब बढ़ा मामला, पुलिस आए, लइगे दुई पार्टी के थाने। आए हुआँ विधायक जी, एसओ साहब से पता नहीं का बतवाने। कौनो मेर भवा मामला सुल्ला, संझक बाप पूत घर का आयन, होइ जाए चुनाव तब देखा जाए, पट्टीदारन का हम समझायन। लाग गेन जू से चुनाव मा, काम धंधा सब छोड़ दीन, रहन गांव के सबसे सीध आदमी, राजनीति के चक्कर मा कई जन से झगड़ा मोल लीन। और आइ गए चुनाव के तारीख, एक ठौरे बस्ता हमरे ठिर आवा, कागज पत्तर के साथे 500 रुपया उमा हम पावा। और पहुंच गए पोलिंग बूथ पर पछलारे, एजेंट हम बनेन, वोट डावे के चक्कर मा गांव के कई जन से हम भिड़ेन। और दिन भर भवा पोलिंग पर तना तनी, लागे होइ जाई मार, बहुत बचावा भैया तब्बो होइगा कई जन से तकरार, भैया बहुत बचावा तब्बो कई जन से होइगा तकरार। वोट परिके खतम भा और चली गए गांव से हमरे ईवीएम। सारा दिन बीत गा ऐसे, खाना पानी नाय खावा वह दिन हम। और संझा का विधायक जी दूसरे आदमी से फोन मिलाइन, "का हाल है तोरे पोलिंग बूथ के?" वह हमसे पुछवाइन। हम कहा कि फोन देओ विधायक जी का, हमहूँ तनी बतवाई ली, जिताए दीन है अपने पोलिंग से, विधायक जी से हम बताई दी। अतरा हम कहते रह गए, तौले बाहर से फोन काट देहेस। तौले सुना हमार विपक्षी पहले मिठाई बांट देहेस। एक तो वहर विधायक से बात नाय होए, यहर कोई इनका कोई उनका जितावे। एक तो वहर विधायक से बात नाय होए पावे, यहर कोई इनका कोई उनका जितावे। जी के जस गणित रहा ते वैसे सबका समझावे। तौले मेहरुआ कहिस हमसे कि तू महीना भर से खेते नाय गयो, गेहूं सब चर लिहिन साँड़ बहेला, जाओ अपने आँखी से देख लेओ। घर के अपने लोह लत्ता सब नेतागिरी में लगाए दिहो, परिगयो राजनीति के चक्कर में तू अपन घर बिलवाए दिहो, परिगयो राजनीति के चक्कर में तू घर अपन बिलवाए दिहो। हम कहा कि टेंशन ना लेओ, तू खाली विधायक जी का जीते देओ, जितना नुकसान भवा है घर के हमसे सब ऊ जुरते लेओ। वहर जैसे जीतिहैं विधायक जी हम करे लागब ठेकेदारी, विधायक जी किहिन हैं हमसे वादा, वह लड़का के लगवाए देहैं हमरे नौकरी सरकारी। अब ई गांव जवार मा हमरे जलवा देखाई, अब ई गांव जवार मा हमरे जलवा देखाई, अरधान प्रधान के का औकात, जिला पंचायत हमसे टक्कर न ले पाई। ई रोब धोब छोड़ो मलकिन, काल खीर पूरी तू बनाओ। हम कहा कि ई रोब धोब छोड़ो मलकिन, काल खीर पूरी तू बनाओ, काल्हे गिरा जाई ओट, काल सुबेरन जाओ ब्रह्म बाबा प्रसाद चढ़ाओ। और काल सबेरन ओट गिना जाएक रहा है, रात भर नींद ना आई। भैया, काल सबेरन ओट गिना जाएक रहा है विधायकी के, आज रात भर हमरे नींद ना आई। जिंदाबाद जिंदाबाद कह के सारी रात हम कौआई। कौनो मेर भवा सबेर नहावा धोवा और पूजा करेन और 8 बजे से गिना जाए लागी ओट तो बाजा खोल के द्वारे अपने हम बैठ गएन। अब आइ गए कई जने द्वारे बाजा काने में लगाए रही, हियाँ से ये बढ़े, हुआँ से वह बढ़े, सबका हम समझाए रही। और दिन के 2 बजत बजत हमरे विधायक जी के नंबर आवा, दिन के 2 बजत बजत हमरे विधायक जी के नंबर आवा, मारे खुशी के नाचे लागेन, जीत गए हमार विधायक जब सुन पावा, मारे खुशी के नाचे लागेन, जीत गए हमार विधायक जब सुन पावा। बंद कीन बाजा जुरते और रंगा बार और मोछ टर लगावा, पहुँचन जुरते सरकारी नल पर खूब मलमल के नहावा और मांग लायन महाजन के मोटरसाइकिल, द्वारे पर अपने बड़े शान से खड़ियावा और जीत गयन, जीत गयन हम, जे द्वारे पावा उसे हम बतावा। अब पहुँचन घरे, कहा मेहरुआ से कुछ रुपया धरे हो तो दई देओ, जाइत है मिले विधायक जी से, आई वापस बर लई लेओ। गुस्सा में मेहरुआ बोली, होइगा 2 महीना राजनीति के चक्कर मा एक्को पैसा कमाए हो? गुस्सा में मेहरुआ बोली कि होइगा 2 महीना राजनीति के चक्कर मा जब से परे हो एक्को पैसा कमाए हो? सब बेच लिहो घर के लोह लत्ता तू जब से राजनीति मा आए हो, सब बेच लिहो घर के लोह लत्ता जब से तू राजनीति मा आए हो। हम कहा कि जाइत है मिले विधायक जी से, पहले उनसे सब अपन बताए देब, पहला काम लगवावे नौकरी लड़का के, विधायक जी का हम समझाए देब। मांगा भयवादी से 500 रुपया उधार और मिले विधायक जी से चल दीन, लौटे मा हो सकत है रात, यहाँ से साथे दुई जन का और हम ले लीन। पहुँचन पेट्रोल पंप पर 100 रुपया के तेल डवावा, देखते विधायक बुलाइए सबसे पहले हमका, दुई जन से साथे वालन से हम बतावा। और कहा कि विधायक जी सबसे ज्यादा हमहिन का मुहात हैं। हम कहा कि विधायक जी सबसे ज्यादा हमहिन का मुहात हैं, होत है चाहे जौन मामला वह हमहिन से बतुआत हैं। और साथे वाले कहिन कि लल्लू भैया हमरो काम बनाए दिहो, नाय आवत ही मेहरुआ हमार कह के विधायक जी से पकड़वाए दिहो। दोसर सथिया कहिस कि कुछ नाय हमें टूटे का बतावे क है, बंद किहे हैं वह रास्ता हमार कह के तू का विधायक से रास्ता खोलवावे क है। हम कहा, ई सब तो है छोट काम, ई सब तो हमहिन कराए देब, जब परी मामला कोनो बड़ा तब विधायक जी से बताए देब। बतुआते बतुआत कटिगा रस्ता, बाराबंकी हम आइ गेन। रहे शहर मा भीड़ भाड़ बहुत, किनारे हम एक माला वाले के दुकान पर आइ गेन और खरीदा एक फूल के माला, सोचा मिलबे तो पहिनाए देब, जुरते गले लगइहें विधायक हमका, ई जलवा साथे वालेन का देखाए देब। और पहुँचेन जब विधायक जी के द्वारे, देखा हजारन आदमी खचखचाए, जहर देखो मुँह उठाए, आदमी न आदमी चारों ओर मनइन मनई देखाए। एक किनारे खड़ी कीन मोटरसाइकिल और कहाँ हैं विधायक जी के पता लगावा। अब एक किनारे खड़ी कीन मोटरसाइकिल और कहाँ हैं विधायक जी के पता लगावा। पूछा भैया कई जन से, कोई हमें कुछ नाहीं बतावा। नहीं, मोट मोट वेल अप टू डेट मनई देखा अंदर जाए, कोई कहे अंदर हैं, कोई कहे लखनऊ गए, जय मनई तय मेर बतुआए। हम खड़े रही हक्का बक्का, तीनों जने आपस मा बतुआई, मिली विधायक जी से कैसे, कौन अस जुगाड़ लगाई। सथवा वाला बोला, घबराओ ना, विधायक जी के रे फोन लगाओ, खड़े हन तूसे बाहर मिले खातिर, उनसे तू लल्लू भैया बताओ। जुरते हम मोबाइल विधायक जी के फोन मिलावा, घंटी तो भैया गए बराबर, बाहर से फोन कोई नहीं उठावा। यार सबेरे से पानी नाई पिए रही, लाग रहा है खूब भूख, बतुआत बतुआत आइ गा लाफा, जबान गए पूरी सूख। कई हुम्मा मारा भइया, लेकिन मिल नाई पायन। अब कई हुम्मा मारा भइया, लेकिन विधायक जी से मिल नाई पायन, फोन नाई उठावा कोई, कई चक्कर हम विधायक जी के फोन मिलायन। तौले होइगा संझा, जू मसोस के चल दिहन, अब अइबे छिमछिरे म मिले, इज्जत बचावे खातिर साथे वालेन से कहि दिहन। अब माला रखा डिग्गी मा, संझा का वापस आयन, दिन भर के रहन भुखान, पेट भर के खूब घरे खाना खायन। और मेहरुआ से कहा भीड़ बहुत रही, यही से आज हम विधायक जी से मिल नाय पायन, लीन रहा पहिनावे खातिर जौन माला हन ऊका वापस हम लायन। रात भर नींद नाय परी हमरे, सोची कब सबेर होए, पहुँच जाई मिली विधायक जी से, काल न तनिको देर होए। भवा सबेर दूसरे दिन पछलारे हम उठेन, कहूँ देर होए ना जाए, आज 6 बजे घर से हम चल दिहन। दुलहिन कहिन कि खाए पी ल्यो, हम कहा कि अब्बे मिले हम आइत है, तू तौले खाना पानी करो तैयार, चाय पिए हम जाइत है। अब दुई जन का पीछे फिर बैठावा, 7 बजे विधायक जी के पहुँच गयन, मिले के है विधायक जी से, गेटमैन से हम कहन। बड़े ताव से बोला गेटमैन कि देखो जतने जने हियाँ हैं सब मिले आए हैं, तू तो आए हो हियाँ 7 बजे, हियाँ सब पछलाहरे से लाइन लगाए हैं। अब देखा हुआँ जुटे रहे सब दल बदलू और चापलूस आदमी, सब कमाल अपन दिखाई देहिन, हम खड़े रह गए संझा भर, हमका हुआँ मिले कोई नाई देहिन। कइयो चक्कर फोन मिलावा, कोई फोन नाय उठाइस। उ भीड़ी मइहाँ कइयो हुम्मा मारा हमहूँ, कोई हमें नाय पहुँचाइस। अब भूखन प्यासन गटई सुखाइगा, 4 बजे हम चल दिहन। घर से आवत है बेर बेर फोन, अपने साथे वाले से कह दिहन। और चलाए रही मोटरसाइकिल और पसीना हम माथे के बेरे बेर पोंछा करी। और का का कई डारा इनका जितावे खातिर, मन मा अपने हम सोचा करी। ई विधायक जी के इलेक्शन में यहाँ भइया हम का का नाय कीन, खेत पास सब चर लिहिन साँड़, कई जन से हम दुश्मनी लीन। सोचते सोचत हम भइया गाँव किनारे आइ गएन, बस काम नाय किहिस दिमाग हमार, एक खंभा से टकराइ गएन, बस काम नाय किहिस दिमाग हमार, एक खंभा से टकराइ गएन। अब ऊके बाद का भवा हमार हम कुछ जान नाय पावा। दूसरे दिन जब होश मा आयन, बड़ी अस्पताल मा खुद का पावा। अब दहिने ओर देखा खड़ी नर्स और बाएं ओर रहे डॉक्टर बड़े, मुड़ उठाए के सामने देखा गांव भर रहे हमरे खड़े। अब गांव वालेन का देख के भइया हमरे आँखी से आंसू निकरि आवा, बंद कैलीन हम आँखी और मन ही मन मा खूब पछतावा। गांव मा जीसे जीसे विधायक जी के खातिर झगड़ा कीन, वह सब हमका देखे आए और जीसे जौन होए सका वह हमरे खातिर लाए। जी के खातिर अतना मरेन जरेन, उ भइया देखे नाय आवा, विधायक जी के फोन दोबारा नाय उठा, हम चाहे जतना फोन मिलावा। अब ठीक भयन तो ई कसम खावा कि अब नेता नूती के चक्कर मा ना परबे, और अब चाहे जौन आई इलेक्शन, गांव वालेन से दुश्मनी ना करबे, गांव वालेन से दुश्मनी ना करबे। नेता होत हैं खूब होशियार, चुनाव से पहिले खूब बकावत हैं, आए के गांव मा बाहर से आपस मा हमका सबका लड़वावत हैं। अब हम तो होइगे हन बर्बाद, अब तुहें सबका बताइत है, चुनाव के चक्कर मा न लड़्यो आपस मा, यहाँ ई बात तुहें समझाइत है, चुनाव के चक्कर मा न लड़्यो आपस मा, ई बात तुहें समझाइत है। दोस्तों, ये कविता काल्पनिक है और मात्र मनोरंजन के लिए है। इसका किसी भी घटना से कोई भी संबंध नहीं है, बस ये केवल आप लोगों के हंसने हंसाने के लिए।